हे बहिनी हरियो, सावन लागे वाला है, गौनई बहुत नीक लागत सावन मा गावे मा। झलुआ परा है मणि पर्वत पे, हम सखी झूलन जाबई ना। काहे के डोरी कहन कई पटरा, हम सखी झूलन जाबई ना। रेशम डोरी चंदन कई पटरा, हम सखी झूलन जाबई ना। बहिनी हरु, झलुआ पर के गौनई हमें बहुत आवत है, बहुत हमका कजरी आवत है। का करी, जब नान्ही नान्ही रहीन है तब तो दौड़ वौड़ लियत रहीन, अब तो बहिनी हरु दौड़िन वौड़ नहीं पाइत। तब झलुआ पर हमहिन सबसे पहिले चढ़त रहीन और पियंगै मारत रहीन बहिनी हरु। अतनी बढ़िया पियंग मारत रहीन है, सब केहू हमहिन का कहैं कि हे बच्ची, हे बच्ची, तुमहिन पियंग मारियो, तुमहिन पियंग मारियो। अब तो बहिनी हरु कबो नसीबे नहीं होते झलुना उलुना, न कबो बैठी, न कबो गाई, न बजाई। लेकिन अब झूलना भले कि नहीं झूलित, लेकिन यह थोड़ो है गौनई भुलाइन गइन हुए, गौनई में तो यादिन यह बहिनी हरु सब। का जानी हमरे नानी हरी आरती वारती के थाल सजाई कि नहीं सजाई। कब कह के आइन है कि सब कहो के व्यवस्था सही से कइ लिहु, अपन जल वल लाई लिहु और चलियो अपन छोटकी छोड़ दे, नहीं बड़किन छोड़ दे, दुइ जनी यहाँ एक जनी छोड़ दिहु। छोटकी, ओ छोटकी, बड़की, ओ बड़की। का है बुढ़च्चा, तुम चिल्ल गोहार मचाए है? हियाँ ऐसन हमारे जीव पाका भा है, ऊपर से हियाँ खटक कचढ़ी चिल्लाए रही है। तुम्हरे कौनो काम धंधा नहीं रहते का? जब देखे तबे छोटकी बड़की, छोटकी बड़की लगाए रहत हो। आखिर हम दोनों कौनो टहल करत रहीन है, तो कम से कम सुकून से टहल तो कर ले दिया करा। नानी हरी, हम कहाँ जाके आपन खोपड़ी पीट डाई है, कहाँ जाके खोपड़ी पीट डाई? हम एक शब्द बोलित नहीं कि तुम्हरे सब जनी के चुड़की माग लाग जात है। हम तो सूधे धरन यही पूछे के ताई बोलाइन ही कि आपन जो पतोहिया आवत है, तो वहके ताई आपन स्वागत वागत के तैयारी करत गयो कि नहीं, थार वार सज गवा कि नहीं? और तुम दो मिला आउबू तो हमका पहिले बुढ़च्चा सुनाए दियबू, तबे यह चीज जौन है कि सुकून पूर्वक जौन पूछबे वा बतउबू। का सज जाए भला, तुमहिन बतावा, तुमहिन बतावा सासू अम्मा, हम बड़ी अही, हम बड़ी चढ़ी अही घर में, तो हमें सब चीज करे के चाही कि इनका छोटकी करे के चाहिए? हमें करे के चाही कि ना करे के चाही? हम यह का कहित है, आपन सब कहो व्यवस्था भले कि तोय कइले, लेकिन कि दुलहिन है, धार वार हमहिन देब, आरती वारती हमहिन उतारब, तो या कहत यह है कि हम करब। कैसे किया या करे, आय? कैसे किया या करे? बड़ी चढ़ी हम यही, हमें न करे के चाही? का सासू अम्मा, तुमहिन बतावा, इनके ताई हम कौन कौन आपन काम धंधा छोड़ दिया बड़ी हुए के नाते? जब से ये घर में आई ही, यही तो सब कुछ करत ही, हम तो छोटी मोटी हुए के नाते कुछ करित नहीं। आज तक हमारे हक के मारे बैठी हैं, आज तक हमारे हक के मारे बैठी हैं। कम से कम आज नतोहिया आई रही है, तो हम वाकई पतोहिया नतोहिया के जौन है कि आरती न उतार सकी है। छोटी मोटी ही तो का भाई, का हूँ, हमरे गुण सहूर नहीं, हमें कुछ बतावे का परी? नाही तो भाई, तुम कसा का करी हो, हैं? हमार हक आय, हमार हक पद आय, हम बड़ी यही, हम यही घर के मलकिन यही समझा, पहली मलकिन हमहिन यही समझो, पहले बियह के हम आई यही, हम करबे जौने टहल होई समझो, यही दिना के टहल तो हम करबे बिल्कुल, और बाकी सब टहल तुमहिन करो। कैसे कि तुम करबू, कैसे कि पतोहिया आई तो फिर ओके आरती उतारबू? आरती उतारब हम। अच्छा, तो यह के मतलब हम छोटी मोटी यही, हम छोटी मोटी यही, तुम हमार हक यही तिना छीनी हो, आय? तुम हमार हक यही तिना छीनी हो। मुला कि अब तुमहू हमार रूप देखा, अब तुमहू हमार रूप देखा, देखा कसक हमार हक छीनत हो। आज आरती हम ना उतारिन तब कहियो। इनका हमरे नानी हन का जो कौनो घरे में शुभ के सगुन साइत आई रहे, तब ये दोनों जब तक ये नौटंकी ड्रामा कई न लिए, तब तक इनके जीव का सुकून मिले ना। अब या नहीं कि हम सही सब कुछ व्यवस्था कई लिए, नई नई दुलहिन आवत है, चले वह के स्वागत कई के लावे। जब तक आपन दू मिला धैना कई के दिखाए न दी है सबके सामने, तब तक इनका दोनों का रहाई से ना होई। तुम दोनों छोड़त जाती है कि हम अपन मोंगरा उठाई? नहीं सासू अम्मा, आज जब तक ये कही है ना कि आज हमें आरती उतारे का है, तब तक हम इनका छाड़ब ना। तो हे बहिनी हे, समझ लिया तुमहू छोटक्का, हम तुमका तो कहब ना आरती उतारे का, आरती तो हमहू ही उतारब, समझो। हमार कलुआ के बप्पा कहिस है कि तुम्हरे ताई सब चीज की व्यवस्था लाई रही, अगरबत्ती, धूप बत्ती, मोमबत्ती, सब कुछ लाई रही, अपन आरती के थलिया में सजाए लिहू, आरती उतारियो, तो कसक हम ना उतारी आरती? हम तुमका यह बात एक चक्कर नहीं, हजार चक्कर बताए रही, हमका छोटक्का छोटक्का तो करू ना। हाँ, तुमसे छोटी नहीं, तुमसे लंबी नहीं, लमछर यही कि नहीं अम्मा? तुमहिन बताओ, लमछर यही कि नहीं? बड़ी चली है, जब देखा छोटक्का छोटक्का करे रहा, तुम बड़ी कहाँ हमसे लमछर है पता का? अब हमरे कीली बाढ़त है, अब हमरे कीली बारत या, पतरका हमका कहूँ ना नहीं बहिन, तुमका जौन मराई मारब, जौन मराई मारब ना कि तुम बइबे जाए ताई रहबू ना, तुम आरती का उतरबू। यह के मतलब है तो दोनों ऐसे ना मनबे आए, ऐसे ना मनबे। या तो नहीं कि हाँ दुलहिन अवइन वाली हुए, चले बैठई अपन आरती वारती उतारे चल के, ऐसे ना मानत जइहो, रही जा। रहा जा सासू अम्मा, तुमका डंडा वंडा लाग जरूरत नहीं है, छोड़ी तो है, लेकिन की आरती हम उतारब। वा तो अबहिन पता चल जात के उतारी। हे भगवान, इनके सबके समझ म का बाय, कब इनके सबके घर परिवार सही से चले। हम तो सोचित है, हम जौने दिन ना रह जाबे, वह दिन ये दुइनों कौन लड़ाई लड़िहैं। जबै देखे तबै यक्के शब्द यक्के सुनिन नहीं जाते, पटरिन नहीं खाते तिनको भी दुइनों के। हर घंटा लड़ाइन तो करा करत ही, का करबै करी हम। कौनो भी शुभ सगुन आवे के रहा तो ड्रामा पहिले न कई दीहे, चाहे और कुछ हुए चाहे ना हुए। अम्मा, ओ अम्मा, देखा तुम्हार पतोहिया लइके आए गई ना, कहाँ हाव? निकरत जाओ भौजी हरियो। अरे बेटवा, भले आए गया, भले आए गया, थोड़ी देर इंतजार करा, तुम्हार भौजी हरी लइके आवत ही। बड़ी सुंदर पतोहिया है मार भाई। सासू अम्मा, देवर भैया तो बड़ी सुंदर दुलहिन लइके आए भाई। अरे तो तुम का सोचो, तुमसे कम सुंदर रही? हम तो जानते रहिन हमारे नइकई दुलहिन जौन आई नइकई पतोहिया वा सब तुमसे सबसे सुंदर रही। तो फिर यह के मतलब भौजी तुमका देवरानी तुम्हार परसिन दिया है, कौनो शिकायत के मौका नहीं ना? अरे नाही भैया, कौनो शिकायत के मौका नहीं ना, अतनी सुंदर देवरानी मिली है और का चाहिए। हमका सोची छोटका, हमका सोची कि भीतरी बंद कई दिया भाई, तो फिर ये आए न पाए या नहीं जानी हम खिड़की कई चली आऊ भाई। अबे हमें जानती नहीं हमारे चाल कौनी कौनी पीना के रहा थे। हम जब स्कूली में भाग जात रही न खिड़की कई बस्ता बहाए बहाए के, तो भला बतावल हम यही ठई कमरा कहीं ना आए पौबे, हैं? हम ना आए पौबे। हम वही लोहा के भीतरी भीतरी घुस आई न वही खिड़की में जौन दराजे रहा थी। ये हमें बड़ी चालाकी से बंद कर दी, हमें कहीं तनी दीदी चली जाए एक सामान लावे, हम तो गई न खाली वही लोटा भी लावे, ये फटाका दरवाजा बंद करके चली आई यही ठई। हमें चली यहाँ पाठ पढ़ावे, तुम देखी तो कैसे परछन करत हो। छोटका, हम तुमका शांतिपूर्वक कह रही हैं, लड़ाई झगड़ा नहीं कर रही हैं। अब नई नई दुलहिन आई है, वह के सामने हमें तिनको भी लड़ाई झगड़ा पसंद नहीं है। हम तुमसे शांतिपूर्वक कह रहे हैं, सूप हमें दे दिया, तब भले मरहबू, परछन हमें कई ले दिया, हम तुमसे बड़ी चढ़ी आई, हमारे ऊपर जमी, तुम करबू जमी वमी है ना। तो फिर तुम का सोचती हैं, तुम का सोचती है? छोट हुए के नाते हम आजो अपन हक मारी, आजो अपन हक मारी। हम तुम्हारे कहे माए के तुम्हें से परछन करवाए दी, हम ना करी, हम ऐसे न बैठी रही, बैलनी हस, बैलनी हस बनी रही छोट हुए के नाते। आज तक हमार हक मारतीन तो आई है, आज ये दुलहिन का अंदर भीतरी हम ही ले चलबे, चाहे तुम्हें देख लियो। फिर बहिन हम वही अपन रूप देखावे लागब, वही बहिन हम अपन रूप देखावे लागब, जौन बहुत भयानक है। सब जौन का तुरंत देखते मान डेराए जात ही। फिर ये सूपा तू हमारे हाथे में देबू, ये ठई से भाग्य लेबू, ये ठई फिर तुमका 1 मिनट न रुक जाए तुमसे। सोच लिया, सोच विचार लिया, तब ये सूप हमारे हाथे में पकड़ायू। आज तुम चाहे जौन रूप धई लिया, लेकिन ये सूप आज हम तुम्हारे हाथे में न देबे, तुम ये समझ लिया बस। तो फिर यह के मतलब हम अपन रूप दिखाइन दी। हे भौजी हारियो, अपन जौन कुछ करे का है करा धरा, जल्दी लई चला, कब से यही ठई खड़ा ही। तुम देवर भैया थोड़ी देर साथ तो ठाढ़ रहा तो हम बताई। जब देखे तब छोटी मोटी यहाँ या नहीं कि हाँ जौन इनका करे का चाही, बासन चौका खाना पीना या कई लिए, यही तिना के चली यहाँ टहल करे, जौन इनसे करे तो ना बनाई। जिंदगी भर तो यही करत चली आई हन तुम्हारे कहे मा, जिंदगी भर यही चौका बासन खाना पीना यही करी त है, और हमें कौनो टहल करे कबो मौका ही नहीं मिले, लेकिन कि आज या हम मौका छोड़ा बना, तुम चाहे जौने चक्कर मा रहा। अरे नानी हरी, काहे के ताई नौटंकी रचे यहाँ, काहे के ताई नौटंकी रचे यहाँ? अबन एक जनी कई दिया, चाहे जे कई दिया, चाहे छोट कई दिया, चाहे बड़ी कई दिया, लई चला दुलहिनी के भीतरी। का सोचत हुए बेचारी? सोचे दिया सासू अम्मा जौन सोचत हुए। आज हम अपन रूप यह के सामने दिखाइन दिया बे, तब यहू के समझी में आई जाए कि हमरे सामने बोले की हिम्मत कबो न करे, हमरे सामने कोनो काम धंधा यह दिना करे के नाव न ले। तब तुम यह के मतलब ऐसे न मानिहो, ऐसे न मानिहो तुम। चली है बड़की के हक के लिए, छोट मोट यही छोटक्का है घर में सबसे, चली है बड़की के हक लिए। तुमका हम एक चक्कर नहीं हजारे चक्कर बताए दिन, अब हमें छोट मोट, छोट मोट ना करा करा। अब हम छोट मोट नहीं रह गए यही में, जब तक रहिन तब तक रहिन, जब तक कुछ बोलत नहीं रहिन। अब तुम आपन रूप देखोगे तो हमारो रूप देख लेबू। आज तुम जाहे पे लागी है, जाहे का भूखी है ना, आज तुम गत के पाए जाबू, आज तुम गत के पाए जाबू। आज जब तक तुमका सोझिया न देबे तब तक हम सांस न लेबे। हर घंटा हर मिनट वही लड़ाई, वही लड़ाई के जड़ बनाए रहा थे। कितना समझाई थे, अबे तुम यह सब करे लायक नहीं न, नई नवेली दुलहिन आई है, कुछ न जाने न समझे, चली है परछन करे, चली है परछन करे, आज तुमका गत के हम परछन करवाए दी थी। नानी हरिउ काहे क बरी है, काहे क बरी है, हमरे समझ मा नहीं आवत है। तुमका दुइनो कतना समझाए रहिन, हाँ, नई नवेली दुलहिन है, वह के सामने कौनो नौटंकी ड्रामा ना करत जाओ, लेकिन इनकी ड्रामा शुरुए होइगा। सासू अम्मा, तुमहिन बतावा, हम छोट मोट यही तो हम कब तक कुछ ना करबे हैं, कब तक हम कुछ ना करबे, कब तक ये हमार हक लियत रहिहैं? कब हमें हक मिले है घर मा, कब हमें हक मिले? जब बुढ़ाए जाबे, कछु करे लायक न रहबे, हमार बल पौरुख न चली। जब तक हम रहबे तब तक तुमका हक न मिली है घर मा, जब तक हम रहबे। तुम कइन लिया, तुम कइन लिया आज परछन तब हम बताई। अरे मोरे मैया रे मैया, राजू, हे राजू, तुम्हार भौजी हरी यही है? ये तुम्हारे मझली भौजी और बड़की भौजी यही, जौने के बहुत तुम बड़ाई करत रहे हमसे फोने पे, बतावत रहे कि हमारे भौजी हमरे ताई चाह नाश्ता बनावत ही, लंच तैयार करके ड्यूटी पर का दियत ही। वही यही तुम्हार भौजी हरी, देखत हा कौनी तीना जैसे नान नान अबे 5-5 साल के लड़का खेले के ताई गुड़िया गुड्डा के ताई रोवत हुए, लड़त झगड़त हुए। का भौजी हरू हमरे दुलहिनी के सामने नौटंकी करवाए यहाँ आए? का यह नौटंकी देखावत यह तुम्हरे सब जनी का? यही के ताई हम कह के गए रहिने कि हाँ, हमार दुलहिन आवे तो बढ़िया से परछन वरछन करत जाओ, यही करे के ताई कहे रहिन है, या नौटंकी करे के कहे रहिन है? भले है, भले है देवर भैया, तुम्हारे दुलहिनो देख ले, तुम्हारे दुलहिनो देख ले कि यही घर मा केह के चलता है, बड़की कौन आए, वहू समझ बूझ ले। नहीं यही छोटकी तीना वहू हमसे लड़े, यही दिना कटा जुझ करे, तो का हुआ हम छाड़ब थोड़ा केहू का, हम केहू का ना छाड़ब, हम सबका सुना देब, सबका मार पीट के बराबर कर देब, जैसे छोटकी के मार पीट के बराबर कर दी थी। देख ले छोटकी, देख ले, यह घर मा हमसे ज्यादा बोले वाले के यही दिना साथे हुआ थे, जौन हम जौन कही थे, वह का जे केहू नहीं मानत, हम ओके साथे यही दिना करी थे। और जौ तो सही से रहबे, तब तो भले बा रहबे, नहीं यही दिना हमसे रोजे पउबे। देखा बड़की दीदी, तुमहू कान खोल के सुन लियो, हमरे साथे जे जस रहा तो हमहू वह के साथे रही थे। जब तुम हमरे साथे नीके तीना रही हो, तो हमहू तुम्हरे साथे नीके तीना रहबे, और नहीं जाहे का भूखी रही हो, वही चीज हमहू से पाई हो, समझियो? अगर तुम हमरे साथे तिनको भी गलत व्यवहार करी तो हमका मिनटो ना लागे तुम्हें सबक सिखावत। और हमें कम जानत हुआ, नई नवेली दुलहिन यही कम यह तो हम कमो नहीं यही। हमें साथे जे जसक व्यवहार करी सासू अम्मा, बताई दियो बड़कई दीदी से, और कान खोल के सुन लियो तुमहू सब केहू, हमरे साथे जे जसक रही वसिकै पाई, समझियो? हम केहू के सुनब ना, और जौन हक पद हमारा है वह हक पद हम लइके रहबै। या ना होई यही घर मा कि हाँ हम बड़ी चढ़ी यही तो हमहिन सब कुछ करबै। चला बड़की रही सियर तो छोटकी निकर गए सवा सियर, एक ठैया और मिल गए हमें वही तीना जानो। लेकिन हे सासू अम्मा, तुम ना परेशान हो, तुम्हार हम इज्जत करबे, तुम्हार सेवा सत्कार करबे, तुम्हरे साथे सब कुछ करबे। लेकिन के जौन हमार दोनों जेठानी है, ये सोचे कि देवरानी के अपने हम दाब के धरबे, तो दाब के हम ना रहबे। हम पढ़ी लिखी हन, समझो, हम पढ़ी लिखी हन, हम इनके सबके कहे में नहीं अउबे, और न इनका सबका बड़कई अपन चलावे दियाबे। भले कि हमार जेठानी यही जेठानी की तीना रहे, हमसे जौन काम धंधा ना बने वह काम हमें बतावे, हमें तिनको भी बुरा ना लागी। लेकिन कि यह सोचे कि अपने बड़कई हमें हमेशा दिखावे, तो या ना चली। यह के मतलब तुम्हार जबान ज्यादा बहिने से कैंची हस कटर कटर चल रही है, तुम्हार जबान ज्यादा चल रही है, तुम्हार इलाज हमें लागत है बहिने करे का परी। बताओ, हमें डेराबे कि ना डेराबे, आय? हमें डेराबे कि ना डेराबे? अपने मन के करबे, अपने मन के करबे। छोटकई है, छोटकई ना देखाउबे, बड़कई देखाउबे। देख लियो बड़की दीदी, जैसा कि यहाँ वैसे कह रहा तबे भले में रहबो, नहीं बहिन जो हमार हाथ उठ जाई ना, तो फिर तुम काहे गत के ना रहबो, ये समझ लिया। हमार हाथ उठते बियर यह है, उठाए का ना चाहिए हमार हाथ, नहीं बहिन जो हमार हाथ उठ गया तुमका तोरे तार के धई देबे, जाहे का भूखी यहाँ पाए जाओ, फिर खूब खूब परछन कर लियो, खूब दुलहिनो अंदर ले जाए लियो। फिर हमका तुम न ले जाओ, हमहिन तुमका ले जाबे, सोच समझ लिया। हे बहिनी जीजी है, हमें लागत है हमार ये छोटकी बड़ी डेंजर है का? हमें लागत हमार छोटकी बड़ी डेंजर है, यह से हम पार ना पउबे, पार ना पउबे। जौन है कि यह से छोटकी से तो पार हो जात रही, लेकिन अब ये जौन नई नवेली छोटकी आई है, यह से हमें लागत पार ना पउबे। एक तो मोटी तगड़ी देखात है, अब देख लिया यह का पकड़े अहिन तो यह के हम तो मुड़वे भए ही। हमें लागत है पार ना पउबे, हमहिन का दबे का परी। ला भैया छाड़ी दी, नहीं पता लागे, ज्यादा गुस्सा उस्साए जाए, बहिन मारे पीटे लाए, तो हमार बेइज्जती होई जाए यही ठाई। ऐसे अच्छा छाड़ी दी, फिर अपन जाबे कहूँ सीख लेबे लड़ाई झगड़ा करे, जिम विम में जाबे, खूब शरीर वरीर बनाई लेबे, तो फिर यह से जूझब। जाई आज जाए कि 1 किलो काजू लाई जाए, 1 किलो बादाम लाई जाए, गट के खाई तो फिर मोटाए आई, तो फिर यह से जूझे का सोची। हाँ तो नहीं तो नहीं, वहीं से पता लगे उठा के पटक दिए। चलो अच्छा, कौनो बात नहीं, तुमका छोड़े रहिन है, लेकिन कि यह ना सोचू कि आज हमका बड़की जीजी छोड़ दी तो हम ऐसा छोड़ दी हैं। आज अबे नई नवेली आवत यह सोचित है काव मारी काव मारी। नहीं बहिन, हम तुमका बताई दे कि बड़कई हुए के नाते हम कौनी कौनी तीना कह सकी थी। अरे तुम हमरे हाथ तो लगाए के देखा, तुम हमरे हाथ तो लगाए के देखा, हम हाथ न कलम कइ दीन तो कहियो। तुम का जाना, हम छोटकी यही तो का भई, तुमसे तेज यही, तर्रार यही समझियो। हमका कौनो ऐरी गैरी ना सोचियो कि हम बड़की यही तो अपने चलउबई। हमें लागत है आज हमरे अब बड़की डेराए के का छोटकी से। चला कम से कम केहू तो आवा यहका डेरुआवे वाला, केहू तो आवा, नहीं तो घरे में हमेशा कटा जुझ मचाए रहत रही ही। चला कम से कम यह से तो डेराए तीन कऊ। चला बछेरियो, अच्छा तुम दू मिला पछरा, तुम दू जनी परछन वरछन कइ बऊ, कइ भयू, खूब डरामा देखाए भई हुआ तो पछरा हम करी। अच्छा हे नइकई दुलहिन, अपनो गुस्सा थूक दिया, या तो घरे के राजे का जाए लड़ाई झगड़ा देवरानी जेठानी के बीच के। अब सोच समझ के अपन सब जनी का रहे का है और अपन जौन करत जाबू तौने पावत जाबू। हे सासू अम्मा, हम तो कुछ कही नहीं, हम तो कुछ कही नहीं। तुम्हारी यही जौन बड़कई पतोहिया है, छोटकई पतोहिया है, यही हमें उते माने सुनावे लागी, भला यहूती ना करे के चाहिए। अबे हम तो नई नवेली चली आई, तो हमका घर के कौनो कानून कायदा पता नहीं है, पहले सुनावे लागी कि हाँ हमार कहा माने का परी। चलो अच्छा, यह सब गुस्सा थूक दियो। अब जौन है, चला परछन करी तुम्हार, अंदर भीतरी चलो, कत्ती बेर से हियाँ ठाढ़ी वहा। ए सासू अम्मा, जब तुम हमसे इतने प्रेम से बोली हो तो हम कैसे गुस्सा रहबे भला, हैं? हम काहे के ताई गुस्सा रहबे? जे हमसे प्रेम से बोली वहसे थोड़ा गुस्सा होबे, जे तो मार अकड़ में बात करी वही से गुस्सा होबे। चलो हमरे भीतरी ले चलो, बड़ी बेर से ठाढ़ी, हमरे पियासो लागी है। चलो न तुमहिन परछन करे के पायो ना हमहिन करे के पाएनी, कह दीस बुढ़च्ची। परछ लियो दुलहिन धीरे धीरे, परछ लियो दुलहिन धीरे धीरे, परछ लियो सासू धीरे धीरे, परछन को निकली है सासू सुहागिन, परछन को निकली है सासू सुहागिन, परछ लियो सासू धीरे धीरे, परछ लियो दुलहिन धीरे धीरे। हे नइकई दुलहिन, चला भीतरी चला। हाँ, हाँ, सासू अम्मा, काहे न चलबे, चलबे तो हइये। हाँ, तो भाई बहिनी जीजी हरू देखियो हमरे ससुरे के लीला। अउते मान दुइनो जेठानिन आपन आपन रूप देखाए दिही। कौनी थिना झोटा नोचौवल मचाए रही ही, ऊपर से जौन बड़कई जेठानी है, वा तो आए के हमरे लपिट गए। अब भला बतावल, अब नई नवेली आइत है, अबहीं जब हम उल्टा जवाब दे दीत, एक चांटा दे दीत, जहे का भूखी रही ही, एक झापड़ मार दीत, उन्हों के झोंटा नोचौवल, उन्हों के साथे खियल लीत, तो उन्हों के पता लाग जाते। लेकिन कि अब हम कहीं, अबे हम नई नवेली, अबे कुछ न बोलब, अब कुछ दिन के बाद ये यही तीना करें तो हमें इन्हें के बताई। चला बहिनी जीजी हरू, अब तो यही घरे में रहे का है। अब का बुराई करी, का भलाई करी, अब जे जैसा करे बस के पाए। कहे से कि बहिनी हरियो, ईंट के जवाब पत्थर से तो देइन का परे, तबे समझी माए, नहीं हमेशा बड़कई बड़कई करे रही हैं। और ये हमें लड़ाई झगड़ा तिनको भी परसिन दिया है नहीं। वैसे ही बहिनी जीजी हरियो, हमार अम्मा तो हमें लागत है बहुत अच्छी हैं। हम जौन है इन्हीं के साथ ही रहबे, दोनों चाहे लड़ें चाहे झगड़ें। अच्छा तो हाँ बहिनी जीजी हरियो, भाई भीतरी जाइत है। अच्छा तो हाँ बहिनी जीजी हरियो, बताओ जरूर कई के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हो तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। बहिनी जीजी हरियो, कमेंट जरूर कर दिया करें कि वीडियो कैसी लगी। तब तक के लिए बहिनी जीजी हरियो, सब केहू से राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय। आप सब लोगन से विनती है, चैनल सब्सक्राइब करब ना भूलिहैं।